गैस के भराई में, आटे नाही रजऊ तोहरे गैस के भराई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में। जान हमरी जाते बाड़े, जान हमरी जाते बाड़े, चूल्हा के फुकाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में। रुपया कुल उड़ावे रजऊ, पैसा कुल उड़ावे रजऊ, अपने दीदी माई में, आग लागे रजऊ तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में। अरे, खाना वाना बनी आज कि तहार गवनइये चली? हम्मे तो उम्मीद नाई देखात है। चुल्हिया में खाली धुएं देखात है, इहो नाई कि फूक दियो एक दाई बरे लागे। दिया है तो जारे ना झिनकू बप्पा, एक बात बताई देत है, एका जाने राख्यो। तुमसे हम कहिए नाई कहे रहन कि कंडौरा का छपरा छाई दियो, कंडौरा का छपरा छाई दियो, लेकिन तू कियान रहो, कहियान रहो, तहार हाथ ऊपर जरी गया रहा, खाली दौड़, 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 ए, पुरबा है यहाँ जात रहो, पुरबा है यहाँ, आ चार बूनी गिरे, कुल कंडा भीज गए, आ जलत नाई है, आ एक्को बून गैसो नाई कि ला अच्छा, वही पे बनाई ली, तोहरे जरगी परा रहत है, तोहरे कमाई में यहाँ आग लागा रहत है, तो बजाई गाई ना, का करी, आपन दुख विपत रोई था बैठ के हियाँ, जाने? मने एकठू तुही खाली खाना बनावत हिउ, और केहू नाई बनावत है? चार दिन बनावे का परि जात है, तो तहार ऐसे नौटंकी चालू होइ जात है। अब तो झिनकू के बप्पा जहाँ हयो तहाँ खड़ा रहो, जवन तहार जबान है ना, ओका समेट के आपन जबान धइ लियो, नाई ते का जान लियो हमसे खराब केहू होई नाई यहाँ दुनिया में, यहाँ जानियो। हम बनाई थे तो तहरे जरगी परा रहत है, जरी जात है, सुलग जात है, फूटा परी जात है, तहरे कमाई में हियाँ आग लाग जात है। पतुआ रहत ही तब तू एक बाटला भरा के धरे रहत है, एक बाटला वैसे भरा परा रहत है, जानो? बनावत ही गैस पर हियाँ दोनों जून, और हमरे दाई तहरे काल ते आग लग जात है, ठीक है? बहुत पतुआ पतुआ करे रहत है। ना तू बुढ़ाने तब तुहें हम कुटुआएन अपने नाती पोता से हियाँ, तब तुही का जाने, तब देखब हम तहार कवन मेर के दुर्दशा कराइब, तब याद करेव। हाँ। अरे, तब वो गैस वैस पे बनाए है, चूल्हा उल्हा पे नाई बनाए है, नाई बनाए पाई तो इंतजाम तो करही के ना परी। और तहार का है, नैहरे में रही तो लकड़ी कंडा अपन से बनावत रही, बीन चुन के बगिया, यहाँ बगिया, वहाँ बगिया से, जंगल जंगल से, तब वही पे लावत रही, बनावत करत रही, तब तहार आदत परा है। आ उ नाई बनाए ना है, तब उ कैसे बनाए पाई? हाँ, नैहरा में हम लकड़ी बीनत रहन, पथरी बीनत रहन, गोबर पाथत रहन, काव करत रहन, काव नाई करत रहन, तू कुल जानत हो। हाँ, वहीं जात रहो, देखत रहो, तो काव नाई जानबो तू? अरे, हम अपने नैहरवा में ना जवन राज राजत रहन कि एक गिलास पानी नाई पियत रहन अपने हाथे से लइके हियाँ। आ तहरे हियाँ जब से आयन है, गोड़ी परा है, तब से मारे हमें भूज ततर के ढह धारो। जाने कि हमरे हिम्मत नाई है कि उठ के एक गिलास पानी ले ली, हमार देहिए ऐसे है। तब तू पहिले काहे नाई बतायू कि हम उठ के एक गिलास पानी नाई ले पाइत है? हाँ, वहाँ तो जब बियाह करे के भा तो तहार दादा कहे कि हमार कुल बिटियवे करे थी, और तो केहू कुछ करबे नाई करत है, सारा काम काज हमार बिटियवे करे थी, सारा उहे उतने थी। अब कहत ही कि हम एक गिलास पानी नाई लेके पी पाइत है। अरे जौन तहार माई रही, तहार माई मर गई, वराई गई, भगवान करे सरगवा में उनके पैठारी ना लागे, जाने? आ तू जतना भूजे है, हमार सराप लागी तोहरे पनपन किया परिहे, पनपन। एक बात तू एका जान लिहो, जाने? तहार माई रही त देखे गए रही, त पतुआ देखे नाई गए रही। अरे वह आपन नौकरानी देखे गए रही, नौकरानी। का पूछत रही, करैला के भरुआ बनाई लेथिउ, परवर के भुर्जा बनाई लेथिउ, भाटा के, का कहथिन, कलौजी बनाई लेथिउ, पकौड़ी बनाई लेथिउ, ननबरिया बनाई लेथिउ, हैं? पपुआ बनाई लेथिउ, लोवा बनाई लेथिउ, गए रही पूछे। हाँ, पूछत रही सरपुतिया का तरकारी बनाई लेथिउ, जाने? आ तुहू संहरिया गए रहो पूछे, अरे तू मेहरारू नाई गए रहो देखे, और ना तहार माई पतुआ देखे गए रही, नौकरानी आने गए रही, नौकरानी। तो हमरो दादा माई बताइ दिहे कि हमार बिटिया बनाए थी, कुल करे थी, तो का भय? बाप रे दादा, यत्ता बड़ा हमरे संहरी ठगी भय। ए बड़की अम्मा, दू ठो रोटी दे दिया, खाए ली, हमरे बहुत कस के भूख लागे है। भक तेरी के, अबहीं चूल्हा बरते जरते नाई बा, देखत है कुल धुआं धुआं भय बा, सुलगत है, लकड़ी पथरी कुल भीज गए बाटे, लकड़ी एको हइये नाई, आ कंडा हुआ सुलगत बाटे, अबहीं कुछ बनइबे ना करेन, दकाई कहाँ एन्हे दइ दी दू ठो रोटी खाइ लिए, हरदम तुहूँ जरी रहा थिउ। भौजी। का हुआ सुखे भैया, का हुआ? अरे भौजी, बनाए बनाए हो तो लाओ दुई कौर खाई ली। अरे, ई कैसा सा हो सुखे भैया? चंपा बहिनी कहूँ गए हैं का? नाही, नाही भौजी, कहूँ नाही गए हैं, घर ही हैं, लेकिन आज खाना वाना नाही बनाए हैं। आय, ई काहे हो सुखे भैया? का भइल? कौनो बात भइल का? खाना काहे नाही बनाए हैं भला? अरे बड़की भौजी, अब काव कही, ललका भौजी के लइके यहाँ चला गए रहन ललका के नैहरे, और गए कान के घरा भर दिहिस चंपा के हियाँ, उ तो सुखे ललका के लइके गए है, तब से उ ना खनवे बनाइस और ना हमें देवे करे खाए के हियाँ। कहत ही कि तुहें देबे ना करब खाए के, जाओ तहरे जहाँ जाए के हो तहाँ जाओ, वहीं खाओ वहीं पियो, जाओ हम नाई देब खाए वाए के। कहत ही कि जौने दीदी माई के लइके जात हो, और तेही किहाँ जाओ खाओ। गुस्साई गए है बड़की भौजी, अब काव बताई। आई रे मोरे मैया, यहाँ गाँव के, यहाँ गाँव यस he हम देखे नाई कहूँ। यहाँ गाँव के रीत यह है कि केहू के पेट में यहाँ तनिक भर बात नाई पचत है, तनिक भर तसला भर खाई लीहैं, पच जाई, लेकिन बात नाई पची। जैसे सुनिहैं, इनके बात वनसे, वनके बात वनसे, वनके बात वनसे, इहे कुल एकवा में दुखवा करिहैं। हाँ, दादा। अरे ई सुखे भैया, अरे ई देखी से किया है जे जाई के कह दिहिस बाटे चंपा बहिनी से, हाँ? भौजी, देखे में अब काव कही, ललका के लइके गए रहन, तब इहे निरहू भैया खाली देखे रहे, और तो केहू नाई देखे रहा। अब भौजी, झूठ हम नाई बोलब। अच्छा, अच्छा, ललका कहत रही कि सुखे भैया लइके जइहें छोड़े, तब हमहू रहेन, और यनहू रहे, यनहू हमरे सुतरकू रहे, तब तो कहित है, न हैजा माई पूछे, न घुरकुआ माई पकड़े, भगवती माई हंगाक नाई लइके चली जात ही, तू ही कुल करे है, तू ही और केहू नाई कहिस है, जाने? देखो भाई, हम कुछ नाई किहन उहन है, हम ई कुल कुछ नाई किहन है, जाने? ठीक है, हम तो खाली गए रहन, जाए के रहा न्योता खाए, तो गए रहन सुखे हियाँ, तो सुखे इनसे पूछन कि सुखे भैया कहाँ हैं, तो वे कहीं कि विधायक हियाँ गए हैं, तो हम कहन कि अच्छा ठीक है, तो हम बताए दिहन कि ललका गए हैं, पहुँची कि नाई पहुँची, अपने नैहरे गई हैं, साधन वाधन पाई कि नाई पाई। जब सुखे गए हैं विधायक हियाँ तो ललका का बैठाए गए हैं। तो हम फोन लगायन, पूछन तो सुखे कहिन कि ललका हमरे सथवे हैं, तो झूठ एमहन ये बोलेन बाझ गइन, तो एमहन हम का करी, हमार कौन गलती है, हैं? देखियो भौजी, देखिए, ये खाली बदला लेत हैं, बदला हमसे, ठीक है? हम इन्हें सही बात बतावत रहन, तो ये जाए के कवन बात थोपे लागे, जानी? ई खाली जलन है इनके अंदर, जलन और कुछ नाई भौजी। हाँ तो ठीक है, आज हम तुम्हें खाना नाई, आज हम तुम्हें बरहो बिंजन बनाए के खवाई देब, तू परेशान ना होए, खड़ा रहो खाली ढपर ढपर ताको वैसे। बौरहवा बना है, ये बौरहवा बना है दादा, बौरहवे बौरहवे में हियाँ लंका दहन कई दिहिन, ठीक है? तू खाओ आज, आज तुम्हें खियाई दिया वैसे नहीं कि तू ही का जाने। हाँ। तू खाओ आ खियाओ सुखे के, फलाने चलिन, ठीक है? ऐसे वहीं बरबराओ, समझी कि नाई समझी? हम जात हई, वहीं बरबरान करो आपन।